बेटवा हमार खुश रहे, पढ़े लिखे, कामयाब होए। हमरे बेटवा के संस्कारी है, गाँव तो नाहीं है, एके कंपटीटर कलयुग में तो केहुए नहीं बाटे। हाँ, सही कहो। हाँ, सही कहो। खाली श्रवण कुमार सतयुग में रहे और ओसे नीचे तो बातें नहीं करे लायक है। बात सही है। देखत हो कितना संस्कार है। अरे तो हमहू संस्कारी रहेन। ना, आगे बात बेटवा, खुश रहो, आनंद कल्याण रहो, हुए। बच्चा। हमरे मलकिनो के आशीर्वाद तुहिन का मिले। अच्छे से पढ़ाई करे आए भैया। अपने मशीनिया में पीस देबू का हो, अपने मशीनिया में पीस देबू का हो, मिस कॉल मारा तड़ू किस देबू का हो। अरे मिस कॉल मारा तड़ू किस हउए एयरसेल, तो हमर हउए एयरसेल। हे बड़ू गाँव। गजोधर भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। कहाँ बहरियाने हो? एक बात नहीं सुनेउ? का? सुनेन ट्रम्पवा सार जौने टैरिफ बंद कइ देहे बाय अपने देश के लेन देन। अच्छा। हाँ। तो उनका ट्रम्प को का लागत कि भारत वाले भूखन मर जइहैं? उनसे, ट्रम्प से कह दियो कि आपन महतारी करें, यहाँ कौनो फर्क पड़े वाला नहीं बाटे। और तुम्हें देश विदेश के बारे में पता बा? अपने बगल जिला में का होइगा तुम्हें पता है? का भा भैया? या, इनका पता नहीं बा कुछ। अरे, एक ठू मेहरारू आय। हाँ। अपने प्रेमी से मिलके अपने मनसेधू के मरवा डारिस हो। अच्छा। ओकरे बाद भैया ऊ छछन कइके रोइस है ना, और चुड़िया उड़िया फुअर के छइहा के एकदम रोइस कि केहू देख ले तो का भरोसा ना होते कि मिली रही है। तब का भा भैया? पुलिस जुटी जांच पड़ताल मा। कुछ देर तो केस बाझा रहा बिलारी का हमारी आस, लेकिन फिर एकदम साफ होइ गवा सब। और पकड़ी गई ना, इतनी मारी गई ना, तुसे का बताई। अच्छा भैया, हम चलित बा, जय राम। हाँ, जय राम। जाओ, जिंदा रहबो तो मुलाकात होए, जुग जमाना खराब है। कौनो तुहूँ मरवाए दे कहो मिलके, अपने मनसेधू साथे। अरे तोहर हउए एयरसेल, त हमरा और का हाल चाल है? गड़बड़ दादा, तुहें हाल चाल हम झूठे बताई? हमें नहीं लागत गाँव कौनो घर होए जेके हाल चाल तुहें न पता होए। नहीं, उ तो बतिया सही आटे, हमें सब पता रहते। अच्छा, ई बताओ, सुनेन तोहार बेटवा तमाकू खाला? क्या कहिस है? देखो यार, गाँव देश के बारे में हम बहुत जानकारी रखित है। अच्छा। हाँ। अब्बे जाइत है तो उनके बताइत है निक्की। अरे सुनो, गुस्साओ ना, अब ढेला हाथ से निकल गया है। बचपने से अगर संस्कार देहे होते हो, लेकिन जब तुहिन संस्कारी नहीं हो तो गदारा कहाँ संस्कारी होइ जाए यार। मेहरारू तो तोहार वैसे बाटे, हरदम लड़ाकू बाटे, तू खुद वैसे हो अनपढ़ गंवार, मने दिन भर घास चलो तो गदारा बहल ना होइ जाए। गाँव में खाली एक लड़का संस्कारी है। अच्छा। पूछो क्या कहे? क्या कहे भैया? खाली हमार। अतना संस्कारी है, अतना संस्कारी है कि हमें डर लागत कहूँ कहीं बियाह कइ दी तो हम नाती के मुँह ना देखे पाई। ई का है भैया? संस्कार। अरे हमें तो लागत साला हमें ना अगुआए के पड़े। अब ओकर मतलब ई रहत है कि जौन बाप आगे करिहैं वही बेटवा करे। अच्छा ठीक है गड़बड़ दादा, चलो घसिया छोल ली थोड़ा हम। हाँ हाँ छोल लियो, और हमार बतिया तोहे छोलत होए। हाँ, यही के मारे तुमसे कहित है कि अपने मेहरारू के धार के ऊपर दाब लगावे के चाहिए। अब ई बताओ, पूरे गाँव में सबसे पतिव्रता मेहरारू के के है? के के है? हमार है। हम ओकरे ऊपर दबाव डाल के रखित है, हमेशा अपने अंडर में रखित है, अपने मुट्ठी में रखित है। अच्छा चलित है, काल मंगर आटे जानत हो, आओ एक बार, ठीक है? हाँ हाँ, चला उबे। पूरे गाँव सबसे दुष्ट आदमी है, जौन बात भगवानों को नहीं पता रहत, एका पता रहत है। का हो पहलवाने? हाँ भैया, जय राम। जय राम, जय राम। का होत बा? बस भैया, यही खेत देखत रहन है। नाही, नहीं देखो। अरे महाराज, औरो कुछ देखा करो। तू हियाँ खेत देखो, घरे तहरे दूसर केहू देखे। का हो भैया, हम कुछ समझे नहीं। अब हऊ समझे के बाटे। अबहीं कलिहाँ दोपहरवा 12 बजे हम निकरेन, थोड़ा पेट खरारी पकड़े रहा। तो? तो दोपहरवा हम जात हैं लेटरिन, तो देखें बब्बू के जोंधरिया मा से हाँ। गजोधर के लौंडवा निकरा पहले लोटा लेके। तो? फिर थोड़ी देर बाद मेहररुआ निकरी। तो का भा भैया? तो का भा? हाँ। अरे चाहे चक्कू कोहड़ा गिरे, चाहे कोहड़ा कहूँ गिरे। गाना बजा, चोली के पीछे क्या है, चोली के पीछे क्या है। हमका साफ साफ ही बताओ, तू कहा का चाहत हो? अरे यार, तू बुद्धू हो कि बना बुद्धू हो? ई बताओ, दोनों जने जो अंधरिया मा से निकरत हैं, तो हुआँ काव करत रहे? पचरा गावत रहे कि सुख दुख बतिया गए रहे हमन? तहार मेहरारू करेक्टर लेस है, यही सुना चाहते हो ना खुल्लम खुल्ला? यही मारा हम बताएं तुझे कि हमारे मेहरारू के अलावा गाँव के केहू मेहरारू संस्कारी नहीं है। और सुनो, थोड़ा चमन वमन प्रास खावा करो, ठीक है? और सुबेरे दू ठी लहसुन खावा करो। यही इसलिए साबित होत है कि पूरे गाँव में सबसे संस्कारी परिवार के का है? हमार है। चलित है। और सुनो हे, काल मंगर का हमरे के यहाँ पूजा है, आयो, चार मने हुआँ सम्मानित रहिहैं, चार पैसे संस्कारे सीखबो, ठीक है? भैया, ई गड़बड़ के आदत बहुत खराब है, जहाँ मिलत वहीं बेइज्जत करत है। उनके खियाँ जाए वाला नहीं बा यार। अब का करी, मंगर आटे, भगवान के पूजा पाठ रखत है, हमारा जाए के परत, नहीं हम जाई न ओकरे खियाँ। अब्बे देखो, मुहारे बैठा के जलीले करे हमें तुम्हें वो। और वैसा कौन नीक है, सबके बुराइन करा करती। का बताई, परिवार से मुँह हारा हन अपने। पहलवाने भैया, इनके खियाँ पूजा हमें आज तक समझ में नहीं आई, कब शुरू हुआ, कब खत्म हुआ। एक अगरबत्ती लगाया हुआ भगवान का, अब दो ठो छोट छोट मिश्री लाके दे दिए, वो प्रसाद है। लाओ प्रसाद दियो इनके सबका, जल्दी आए गए, हमारा कौनो काम वाम रहा नहीं। और ठीक हो? हाँ, बढ़िया बा भैया। पूजवा होइ गए? हाँ, पूजा होइ गए, तो सब लेट रहे हो। ये लो भैया, ये लो भैया। अब जाओ अंदर। पूरे गांव में सबसे संस्कारी परिवार के का है? हमरे हिसाब से तो आपे के होए के चाही। हाँ, जेकरे घर पे नित्य पूजा पाठ होत है। हाँ। ठीक है। अच्छा, मैं सन चली थान। अरे बैठबो, आज घास वास छीले नहीं जाए के बाटे? नहीं, छील ला रहे कल यहाँ आज के टाइम। हाँ, और तू जात हो पनिया देखे, घरा देखत हो खत हो? हाँ, घरहू देखा करो, देखा, एमा बुरा माने वाली कोनो बात नहीं है। अगर आपन पकड़ मजबूत ना रहे, तो गेदहारे बर्बाद होइ जइहैं और मेहरारू भाग जाए, तो ऐसे आपन नकिया कटि जाए। और भैया, ये पूरे गाँव में, ठीक है, हमरे बेटा कंपटीशन केहू है नहीं, जवन कुछ है सतयुग में है, कलयुग में तो केहू का औकात नहीं, हमरे बेटवा का आरी बगल फटक जाए। अरे, तोहे सब तो यस मुँह बना जैसे सांप सूंघ गए हो यार, कुछ देख ले वो। हम कहित बाटे कि तोहे सब परेशान ना हो। देखियो, यही सब आए कि गाँव में इज्जतदार आदमी के पैर छुए पूरे गाँव से सबही आवत है। अब बियाह भवा, देखो सबसे पहले पैर छुए हमारा आएगे। ठीक है, यही मा कही तोहे सब संस्कारी बनो और अपने गेदहारन के ऊपर दाब रखो। का समझो, मेहरारू को अपने मुट्ठी में रखो। देखो, ई आपन दबदबा, आपन जलवा। केकरे खिया हुआ बेटवा? केकरे खिया नहीं, तोहरे खिया खुआ है, तहार बेटवा। अरे तू हार्ट अटैक आइ गए भैया, हार्ट अटैक आइ गए। भाई सारे नहीं के हार्ट अटैक नहीं आइ गए, ये हमार बेटवा आटे। तो गड़बड़ भैया के पता रहा शादी करता हो? अच्छा, इनके घर वाले राजी हैं? बोलो, बोलो। घर वाले खिलाफ रहे, भाग के बियाह किए हैं। हाँ, गड़बड़ भैया, संस्कार। हाँ। काव करत हो बिटिया तू? हम पन्नी बीनी थे, गोबर बटोरी थे। भाग के के है भैया शादी? अरे का भा, सबहीं चिल गोहार लगाए हो? अरे बाबा का भौजी, पतोहिया आई है, डरकौना उरकौना लेके आओ भाई। फिर तू भुआ जुए हो, खाए के मिले, 151 हमहू नौता लिखवा हुआ है। तमाकू माकू खाब तो आजकल आज आम बात है भैया। इनसे बंदूक मांगे रहन कि ना मांगे रहन? अरे शांत रहो, तू तो पहिले तउआइन जात हो। अरे भौजी, सब संस्कार आटे भाई, अपने बेटवा के देहे बाटे का बड़ा भैया। इनके गांव के तुलना आजकल गांव में नहीं होइ सकत, कलयुग में केहू से, सतयुग से तुलना हुअत इनके बेटवा का, तरी संस्कार है भैया। तुसे कही पे बंदूक लेके आओ। बंदूक वंदूक हम ना लेबे, जान जाओ। बेटवा है हमारी। लाठी से मार देबे के कपार सारे फोड़ दे। फर्जी काम ना करो, समझो। अपने ना औलाद आए, अपने खून आए। हाथ हमार छोड़ दो। हम कहे रहे कि जौने दिन हमार खून इतना गंदा होइ जाए, असंस्कारी होइ जाए, संस्कार विहीन होइ जाए, वही दिन हम ओका मार डारबे। आज हम मार दे, सार मर जाए। रुक जाओ गड़बड़। हमार बेटवा है, तोहे सौगंध है, इका कुछ ना करबो तू। अरे हमार खून इतना गंदा नहीं हो सकत, संस्कार विहीन साला। हटो, मार डारे बेकार। अरे होइ सकत है तोहार खून गंदा। तू हमरे बाप बेटा के बीच में से हट जाओ। चुप हो जाओ गड़बड़। इतने दिन से एक राज हम अपने पेटे में दबाए के रखे रहन, लेकिन आज ई राज के बात हम तोहे बताई थे। ई ना तोहार बेटवा है, ना तोहार खून आए। बताओ, के के बेटवा है भौजी, के के बेटवा है? चुप करो तू। ई पहलवान के खून आए। ई हमरे पहिले प्यार पहलवान के निशानी आई। हमार बेटवा दादा श्री तमकुइया खात रहा है। तहार बेटवा तो पूरा परिवार बसाए ली। गड़बड़ भैया, सबसे संस्कारी तो भौजी निकरिन। पतिव्रता। हाँ, तो तोहरे सब हमारा घर छोड़ के चला जाओ। संस्कार विहीन लोगन के हमरे घर में कौनो स्थान नहीं है। चुप रहो गड़बड़। ई हड्डिया ऐसा ना देखेउ, बहुत मजबूत बाय। चल बेटवा, चलो हम सबका राख लेबै। और सुनो, दुई ठी लहसुन और च्यवनप्राश खावा करो रोजै। अब रोए कौनो फायदा नहीं ना गड़बड़ भैया। और सुनो, कहा के मतलब कि दूसरे घर मा झांके से पहले ना कब्बो कब्बो अपनो घर में झांक लिए के चाही। काहे से स्थिति और परिस्थिति कब बदल जाए, कौनो पता नहीं रहता है। अच्छा चली था ना, जय राम। जय राम भाई। परसदवा। अरे एक चीज भुलाए गए हम, उ च्यवनप्राश के साथे और का खावा जा सुबेरे? लहसुन, लहसुन। हाँ भाई, जय राम।